दखिनहा, ए दखिनहा। का हो ललका जिज्जी? अरे अउतू बहिनी, बैठा जाए, थोड़ी बतियावा जाए दो चार बात। कहाँ भाई है हमारी? आ कहूँ ना ललका जिज्जी, वहीं गए रहे मोटका जिज्जी घरा। कहे ला देखी मोटका जिज्जी आई बम्बई से कि ना आई अबहीं। आवा बैठा दखिनहा, आवा हमरे लगा बैठा। त का भा दखिनहा, कुछ हाल चाल पता चली मोटका जिज्जी के? नाही मोटका जिज्जी, कौनो हाल चाल नाय पता चली। अब उनके बूढ़ा रही ही तो वनही से पूछियो कि फोन वोन आए रहा कि नाय मोटका जिज्जी के लगा से बम्बई से। त उनके बूढ़ा त भड़क गईन, कहती है ज्यादा महाथी त जा मिली आवा बम्बई मा मोटका से, का हमसे आवत ही दौड़ दौड़ पूछे। और जानू ललका जिज्जी, हमरे गुस्सा ही लाग है बुढ़िया के ऊपरा, मन इहे मना कहत रहा कि मारी दो तीन झापड़ बुढ़िया के, खंजड़िया से मुँह जाके बहरी पड़े, बहुत टिपिर टिपिर बोलत रही थी। आ का मनई हाल चाल न पूछे केहू के? अरे हाँ दखिनाही, उ बुढ़िया तो दुष्ट है ये बा मोटका जिज्जी के, लेकिन का करबू, अब ना जाऊ उनके घरे। जब मोटका जिज्जी खुदे ना महातिन अपने दोनों जनी का, तो अपने दो जनी का करे के महा जाए, अब भाड़ में जाए मोटका जिज्जी। हाँ ललका जिज्जी, तू सही कहती है। बतावा इतना रोज होइगा, न कहियो फोन किहिन न फाटा, न कहियो कोनो संदेश वंदेश भेजवाइन केहू से। आ एक नंबर रहा उनके, तो वही पे मिलावत रहे हुए, तब स्विच ऑफ बतावत है, नंबर वही नाहीं लागत। तो का करबे करी ललका जिज्जी? आ हमरा फोन तो नाहीं लागत उनके लगा, का करी? अहे ललका जिज्जी, हमें तो जानी पड़ा था ना कि मोटका जिज्जी का बम्बई जमी गए, अब वहीं में रहिहैं, अइहैं ना अब हियाँ गाँव आँव मा। आ होई सकत है वो दखिनहा बहिनी, होई सकत है उनका नीक लागत हुए, तो कहे हुए अब यहीं आपन टिकान लई ली, का जाई गाँव साँव मा। अब बतावा ललका जिज्जी, उनके बुढ़िया बाटे, न ठीक से चली पावत है, न उठी पावत है, न बैठी पावत है। अब का घरे छोड़ के अपना गए हैं बम्बई टहरे। अब बुढ़िया चाहे खाए का पावे, चाहे वैसे परी रहे, उनका तो कौनो फिकर ही नाई ना। हाँ दखिनाही है, अपना का ना देखिहैं मोटकऊ, आ दूसरे के पतोह का देखा केस केस बात ही बोला थी, केस केस कहा थी, अब अपने आप का ना देखिहैं। बुढ़िया बुढ़वा घरे छोड़ के अपना बम्बई टहरती हैं। आ जानी ललका जिज्जी, ये सुनाई करे के चाही मोटका जिज्जी का, जैसे करती हैं अपने बूढ़ा बुढ़ऊ के साथ ही। रांधे कहा थी ललका जिज्जी, हमरे भौजी कहिए से हमका ये बलावत हैं कि चली आवा बहिनी घूम टहरी जा, चली आवा बहिनी घूम टहरी जा, एकाध महीना रह लिया। लेकिन जानू जिज्जी, हम गयो ना अपने बुढ़िया बुढ़वा के छोड़ के। अब बतावा जिज्जी, जब हम चली जाम नैहरे, एक महीना वहीं टिकान ले लिया, तो हमरे बुढ़िया बुढ़वा कहाँ से पइहैं खाए पिए का बतावा? वे रहिहैं कि भूख बिना मर जइहैं खाए बिना? और का हो दखिनहा, पहले अपने घरे के पशु प्राणी देखे, तो घूमे टहरे। स्टॉप, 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 बस रोक दो यहीं पे, रोक दो यहीं पे। ई कैसा गाड़ी आ रे दखिनाही? आ का जानी ललका जिज्जी, उहे त हमहू सोचत हई। जाना त कौनो बिटिहनी बैठी बा गाड़िया मा। हाँ ललका जिज्जी, हमहू कैसे देखात बा। बस, बस, रोक दीजिए, यही है मेरा घर, यही है, आ गया, आ गया। ओके, ठीक है, गाड़ी पीछे लगा दो और सामान अंदर ले आओ। अरे दादा रे दादा, ई के आय हो ललका जिज्जी, ई के आय? आ का जानी कवन आय रे दखिनाही, देखत है कवन ड्रेस पहिरे बाय। आहि रे मोरी माई। हाय ललका, हाय दखिनहा, how are you? कैसे हो तुम लोग? अहे दखिनाही, ई तो अपने दोनों मिलक नावा जानत है रे। हाँ हो ललका जिज्जी, उहे तो हमरे नाय समझे में आवत बा कि अपने सबके नावा कैसे जानत है। हम तो एका चिन्हती नाय है कवनी आई। का रे दखिनाही, तोरे नैहरवा क तो ना हुए, दिल्ली से आए हुए नाही तो? आ नाही ललका जिज्जी, हमरे नैहरवा की ना हुए। अब के आए दादा ई? अब देखत है दखिनहा, ये तो जवन ड्रेस पहिरे हैं कि हमका इनका ड्रेस भाई देख के बेहोशी आवती बाय। हाँ ललका जिज्जी, यका कुकुरो नाई दौड़ाइन। अरे तो गाड़िया में बैठ के आवती बाय तो कैसे कुकुर दौड़इहैं? अरे भाई, क्या कानाफूसी कर रही हो तुम दोनों लोग? हम तुमसे पूछ रहे हैं कैसे हो तुम लोग, how are you, और तुम दोनों कोई जवाब ही नहीं दे रही हो, जैसे लग रहा है कि हमें पहचान ही नहीं रही हो। अब फुरे ना पहचानत है हो बहिनी, के हुआ तू? हाँ हाँ, के हुआ तू? तू का तो हम पहली बार देखती है अपने गाँव में। क्या बताऊं, तुम दोनों मुझे भूल ही गई। मुझे पता था, मुझे पता था कि जब मैं आऊंगी तो तुम दोनों मुझे पहचान नहीं पाओगी, और सच में यही हुआ। अरे सही में नाय पहचानत है हो बहिनी, के हुआ तू बताऊबू? अरे मैं बहिनी नहीं हूँ, मैं तुम्हारी ललका जिज्जी हूँ, ललका जिज्जी। भूल गई? आही रे मोरी दादा, तू मोटका जिज्जी हुआ हमारी। हे लखा, तू ज्यादा अनाप शनाप ना बक्का, जाने कि नहीं? हमारे मोटका जिज्जी यस नाहीं हैं, यस ड्रेस नाहीं पहिरतिन वही। के हुआ तू? कहाँ से आए हैं आधा अंग के कपड़ा पहिर के? जा जल्दी से निकल लिया, निकल लिया हियाँ से, चाहे जहाँ से आए हुआ निकल लिया। नाहीं तो हमरे गाँव के कुकुरा देखिहैं ना, तो नोच डरइहैं, नोच, खदियर खदियर नोचिहैं। ई जवन ड्रेस पहिरे है तू। अहे दखिनाही, काहे ते गुस्साती है? चिल्ला ना, आराम से ना समझाए पावत हो? अहे बहिनी, तू हमें लागत बा कि रास्ता वास्ता गए हो भुलाए और चली आए हो हमरे गाँव मा। जा तू हियाँ से चली जा बहिनी, नाहीं तो जौन तू ड्रेस पहिरे है ना, अगर हमरे गाँव कुकुर देख लइहैं तो तोहका दौड़ाए लइहैं, दौड़ाए, और नोच डरइहैं तोहार कपड़ा उपड़ा। और गाड़ी में बैठ लिया और निकल लिया। अब आगे जाए के रास्ता पूछ लिहू तुम्हें जहाँ जाए के बाय। तू गलत जगह पे आए गए हो, ई तहार गाँव ना हुए। अरे यार, तुम लोग समझ क्यों नहीं रही हो? मैं तुम्हारी मोटका जिज्जी हूँ, मोटका जिज्जी। हे भगवान, हमरे मोटका जिज्जी गए हैं बम्बई, बम्बई बिराजती हैं, हियाँ ना हैं। आ तोहका मोटका से मिले के हुए, तब आई अपन एक दुइ महीना बाद। अबहीं उनके कोनो अता पता बाय नहीं, कहीं जिंदी हैं कि मरि गई कोरोना वोरोना से। हाँ बहिनी, मोटका जिज्जी गए हैं बम्बई, अबहीं उनका 2 महीना होई गा जानू बहिनी। अबहीं ना उनके कोनो फोन है, ना फाटा है, ना कोनो संदेश, कोनो अता पता बाय नहीं उनके। आ तोहका मोटका जिज्जी से मिले के हुए, तो जा बम्बई मिल के आवा, आ नाहीं तो आई दुइ चार महीना बाद जब अइहैं तो। अबहीं उनके कुछ पता नाहीं ना कि कब अइहैं, कब ना अइहैं। यार, आप लोग समझ क्यों नहीं रही हैं? हम कब से कह रहे हैं कि मोटका जिज्जी हम ही हैं, तुम्हारी मोटका जिज्जी हम ही हैं, लेकिन तुम लोग तो बिल्कुल पागल की तरह बात कर रही हो, समझ ही नहीं रही हो मेरी बात को। अरे यार, मैं ही हूँ तुम्हारी मोटका जिज्जी, मैं ही हूँ, मैं ही तो गई थी बम्बई अपने भैया के यहाँ। का रे दखिनाही, ई सही कहती बा, इहे आए मोटकी? लेकिन मोटकी इतनी पातर कैसे होई गई? ई अपने सबका पगलुआवत ही बाई, कौनो चट्टी नट्टी हुए हमें जनाई पड़ता बा। अब अपने सबका फुसलियाई के और लूटे चाहती बा अपने सबके घरा। आ यही के ताई मोटका बन के आई बाय। आ मोटका जिज्जी, मोटका जिज्जी अपने आप का बतावती बा। हाँ जिज्जी, हमहू को लागत बाटे, ई तो नसहिन का अपने सबका पगलुआए बा। चला भगावा जाए डांट के तो। अहे लखा, जब तुम्हें एक दाईं कहि दिहो कि मोटका जिज्जी हमरे बम्बई गए हैं, तो बम्बई गए हैं। अब तू जहाँ से आए हुआ और वहीं के सीधे चली जा, हमरे सबके दिमाग ना चाटा। अरे ललका, ये दखिनहा मुझे नहीं पहचान रही है, तो तुम भी नहीं पहचान रही हो मुझे। अरे मैं तुम्हारी मोटका जिज्जी ही हूँ, मैं बम्बई से आ रही हूँ, बम्बई से, और अब मैं मॉडल बन गई हूँ, मॉडल, फिल्मों में काम करती हूँ मैं, समझी? फुरै हो मोटका जिज्जी तुहिन हुआ। तो और क्या पागल, कब से तो यही बता रही हूँ कि मैं मोटका जिज्जी हूँ, मोटका जिज्जी, लेकिन तुम लोग तो अपनी ही बात पर अड़ी हो। अरे मोटका जिज्जी, ई कवन ड्रेस पहिने हयू हो दादा? आ हमका तो ई ड्रेसवै देख के बेहोशी आवती बाय। ई काव तू पहिर लेहे यहाँ? आधा अंग खुला बाय। हाँ जिज्जी, तुहे देखात हौ ना, ना तहार कपड़ा फाट बाय अगवा से, और इहे पहिर के तू घूमती है। बतावा, बम्बई से इहे ड्रेस पहिर के तू चली आयु, तुहे शर्मी नाई लाग? अरे यार, तुम लोग रहोगी गंवार ही। अरे ये मेरी ड्रेस फटी नहीं है, ये तो फैशन है, फैशन। और पता है, मॉडल्स ऐसे ही ड्रेस पहनती हैं। ये मॉडर्न ड्रेस है, मॉडर्न, समझी? आज जराई जाए हो मोटका जिज्जी, यस ड्रेस तो हम पहिरी ना, हो जाए चाहे जवन। कहो दखिनहा, तुहे नीक लागत बा ई ड्रेसवा? अब भगती ललका जिज्जी, हमार बस चले तब फूंक दी बरी जाए यस कपड़ा। बतावा जिज्जी, ये कोनो कपड़ा आए? कौन फायदा है का पहिरे? यस ड्रेस हमें बिल्कुल नहीं पसंद बा। अच्छा छोड़ो अब ये सब बात, तुम लोग नहीं समझोगी, तुम लोग तो कभी शहर गई नहीं हो। अच्छा जिज्जी, और बतावा, तोरे भैया अइया भले हैं, भैया भौजी तोहरे? हाँ ललका, सब लोग बढ़िया, एकदम मस्त है। पता है ललका, मुझे गांव की बहुत याद आ रही थी मुंबई में थे तो। सबसे ज्यादा याद तो तुम दोनों की आ रही थी। तो मैंने सोचा चलो गांव में चलते हैं, एक आध महीने रहेंगे साथ में तीनों लोग। भले किहू मोटका जिज्जी, जवन चली आयु मिले हमरे सबसे। आराम से काथी मोटका जिज्जी, हमरे सबके बड़ी मोह लागत रही तोहार। सही में मोटका जिज्जी, तोहार बहुत याद आवत रही हमरे सबका। लेकिन तू है कि न कहियो फोन किहू, न फाटा, न कौनो संदेश। अपना तो बढ़िया बम्बई में रहती रही हू, घूमत रही हू, यहर वहर मजा करती रही हू, टहरत रही हू यहर वहर। आ हमरे सब यही बैठी है, बैठ के तुहिन का याद करा जात रहा और का। अरे नहीं यार, मैं घूम टहल नहीं रही थी, मैं भी काम कर रही थी, काम। और पता है, मैं मॉडल बन गई हूँ, मॉडल। और मेरी एल्बम आने वाली है अगले महीने में, समझी? फुरै हो मोटका जिज्जी, तुम मॉडल बनी गई हो? और क्या, तुम्हें लग रहा है कि मैं झूठ बोल रही हूँ? अरे देखो मुझे पहले, देखो तो ठीक से, मैं मॉडल नहीं लग रही हूँ तुम्हें? लागत हो जिज्जी, लागत हो, एकदम नंबर एक के मॉडल लागत हो। कहो मोटका जिज्जी, ई मॉडल का होत है, मॉडल? अरे दखिनहा, मॉडल मतलब हीरोइन, हीरोइन। मूवी नहीं देखती हो क्या तुम? अब देखी थी हो जिज्जी, देखी थी, पिक्चरिया तो देखबे करी थी निरहुआ वाली। हाँ, हाँ, वही, वो जो मूवी में हीरोइन लोग होती हैं, उन्हीं को मॉडल बोलते हैं, समझी? वही होती है मॉडल। अच्छा, अच्छा, समझ गए हो मोटका जिज्जी, समझ गए हो। मतलब कि तू अब हीरोइन बन गया है, हीरोइन। हाँ दखिनहा, हाँ, समझ तो गई तू। अच्छा तो मोटका जिज्जी, तुहें कौनो ऑफर वाफर नहीं मिला अबहीं तक कौनो पिक्चर उच्चर से हीरोइन के रोल की ताई? अरे क्यों नहीं मिला, एक मिला था लेकिन मैंने उसे रिजेक्ट कर दिया क्योंकि मुझे पैसे कम दे रहे थे ना, इसलिए। हाँ यार, वो 5 करोड़ मुझे दे रहे थे और हीरो को दे रहे थे 10 करोड़, तो मैंने कहा जितना हीरो को दे रहे हो उतना मुझे भी चाहिए, 10 करोड़। लेकिन वो लोग नहीं माने, कह रहे 8 करोड़। अब बताओ हम 8 करोड़ क्यों लें, जितना हीरो को दे रहे हैं उतना मुझे भी तो चाहिए। हाँ जिज्जी, बतिया तो ठीक ही कहती है तू। और जैसे हीरो वैसे हीरोइन। हाँ ललका, इसलिए मैंने मना कर दिया। बढ़िया कियो हो जिज्जी, बढ़िया कियो। पता है ललका, मेरी अगली मूवी भी बनने वाली है खेसारी लाल के साथ भोजपुरी में, भोजपुरी में। फुरै हो मोटका जिज्जी, फुरै। और क्या, मैं झूठ थोड़ी ना बोल रही हूँ। अगले महीने में शूटिंग है लंदन में। हे मोटका जिज्जी, हे, ऊ है खेसरिया, जवन भोजपुरिया पिक्चर में रहा था। हाँ, हाँ, वही, वही खेसारी लाल यादव। उन्हीं के साथ ही मूवी बन रही है मेरी। अरे वाह मोटका जिज्जी, हम तो बड़ी खुश हई। हमहू हो मोटका जिज्जी, बड़ी खुश हई। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो बस यहीं पर होता है खत्म। वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब जरूर करें। तो दोस्तों, अब मिलते हैं अगले दिन अगले वीडियो में। तब तक के लिए बाय बाय।